तो भैया, भैंसिया देखावे कहाँ लिहा चलत हो? अरे चली तो वो हमार दादा पाही पुरवा पर रहत हैं। हाँ। वो है भैंसिया। वो है? हाँ। भैंसिया कसी है? भैंसिया ठीक ही। हाँ। वो भैंसिया गड़बड़ ही, भैंसिया ठीक ही भाई। हाँ। और चलो देख ले, चलो। दाम वाम तोरे दादा का कहत रहे ओके? अरे दादा मालिक है कि हम मालिक हैं? तुहिन मालिक हो सब? सब मालिक सब, हैं। सब काहे तुहिन मालिक हो? सब मालिक हैं। अच्छा, तो चलो देख लिया दो भैंस ही। हाँ। तो यक्कन है, दादा हमरे हियाँ रहत हैं। हाँ। पाही पुरवा हुए, वहाँ मशीन वशीन गड़ी, कटिया उटिया लेके आई थे, काट खवाई आई थे, खाए के पानी। अच्छा, ठीक है, तो चलो देख ली, हमें जाए खाए अलग, तनी जल्दियान है। भैंसिया? हाँ, हाँ? चलो फिर देख ले। हाँ, अपने यहाँ हुए भैंसिया। अच्छा। हाँ। उठ, उठ रे, उठ, उठ। यहाँ हुए भैया? हाँ, यहाँ भैंसिया बेचित है। अच्छा, तो अपने दादा कहे बुलाओ, देखा जाए। अब दादा का बुलाई, दादा अरे का बोलता है, दादा कुछ ना कही है। हाँ। अब हमार हिस्सा ना आई भा, हम यहाँ भैंस बेचित है आपन। अच्छा, तोहरे हिस्सा में ही भैंसिया? हाँ। हाँ, तो मरकही वरकही तो ना आई है? मरकही ना आई, ऐसे लड़के लगाई बच्चे का बांधे खाए। हाँ। हाँ। देख लो, मरकही वरकही तो ना आई। ठीक है, और का? तो कुछ बताओ दाम वाम यहाँ का। दाम वाम भैया, अब निगाम देखते हो। हाँ, देखा। आजकल महंगाई चलते है। हाँ, तो दाम वाम पट जाए का, दमोय ना पटी। हाँ। भैंसिया पहले तोरे पसंद का आवे। भैंसिया तो पास ही। हाँ। हाँ, धना भर कहो रुपया में तो धना भर दे दे, और ज्यादा रुपया बताई दी, रुपया बताई दी। आपसदारी का मामला है। हाँ। रुपया 60,000 से 1 रुपया न छोड़। 60,000? हाँ, 60,000 लेबे, 1 रुपया हम न छोड़बे। हाँ। केहकर बात तू करत हो? हाँ? ई भैंसिया हमार बेचबे हो तू? दादा, ई भैंसिया हम बेचित है, एक तोहार होबे करे। अरे, को खरौदो प्यार से काहे भैंसिया ही बेचे छो? अरे, जाओ भैया, ओए, अब तू आए भैया भैंसिया लिए हमार? हाँ, ई भैंसिया हमसे कहिन कि लाई लियो, तो हम कहा, चलो चली, हम दोपहरे से ए भैया, देखो, अच्छा, हाँ। हम भैंस भैया लाई बेची है। हाँ। हाँ। हम भैंस नहीं बेचबे हो। नहीं भाई, हम भैंस बेची था। अब ये हमें बलाए लाए, सुबेरे से बकाया है कि चलो भैंस देई थे, भैंस देई थे। तो भैंसिया, ये भैंसिया, भैंसिया हमें गुआया तो आओ भैया, ऐसी आओ, तुका रुपया की नहीं, भैंसिया दियो हमें, हम जाए। चुप रहो। कर ना करो, हमारा हिस्सा है। नया बस 100 नंबर मिलाई, बस सही हो जाई हो। 100 नंबर मिलाओ, चाहे 500 नंबर मिलाओ, तू बताओ भैया, हाँ। आए, कि हम घरा रहे, हुआँ घर पर रहते हैं, तब बड़ा तंग करते हैं। हाँ। तो हम सब कोई, आए, तैयार हियाँ रहा जाके। अब वो आए हैं हियाँ से तुहका बुला के हमार भैंसिया बेचे। बताओ हम भैया न रही अपने घर द्वारे, ये लड़का हुआ है, लेकिन लड़का, लड़का आओ, छोड़े, छोड़े। लड़का नहीं तो तू, तो दादा अब इनसे बतवाओ, तू हमसे का लिए दे, तू आओ भैया रुपया लियो, हम भैंसिया दियो, हम जाई, उनका रुपया हम खोल के भैंस दे देबे। हाँ। नहीं, हम नहीं बेची है भैंस को, भगाओ तो चल। नहीं, नहीं, भैंस, भैंस, भैंस बिकाई है। अब ठीक है भैया, तुझे झगड़ा बवाल करत हो तो हम जाइत है। नहीं भैया, रुको। नहीं तो हम जाइत है भैया। सुनो, रुकियो। अब तू झगड़ा करे लागियो। भैंसिया हम देबे। हाँ, ले लियो भैया, रुपया गिनो। हाँ, रुपया। नहीं तो लियो भैया, रुपया लियो। कहा तुका कुल गिन दे, कहा रुपया तब आनंद दे। ए भैया, तू गाँव में है। तू चलो वैसे बैठो, चलो। चलो, ज्यादा तिरी तिरी ना करो, बूढ़ पुरानिया आदमी हो। ठीक है भैया, हम जाइत है, और का? हमको बताओ, तो हम भैया जाइत है कि कुर्ता धोती लाई दिया भाई। नहीं, तो हमका कुछ ना आइडिया, हम ऐसे काम कर जाई और तू भैया जाओ, हम भैया जाओ। ई सब नहीं ठीक करत हो, जान लियो। तो तू का कर हमार? हम अब भैंसिया खोल लेके जाम और यहाँ तय कर लेब, वहाँ आगे दे देब। तो तू खोला जाओ भैया, खोला जाओ। भैंसिया खोली ए, तो कैसे, क्या अभी बोली तू? खोली तो मार ले, मार, मार, मार। मार, मारो तो देखी तू। हाँ। हाँ, हम खोल भैंसिया दे देबे। कोई, हाँ। ए, कोई कहा आओ, छोड़ो। भाई तो दादा का, अब जिसे ना लगवाए, जान लियो अब। हाँ, अब हम पंचायत, अब जाए थे, अब नंबर लाए थे, पंचायत बटोर हाँ, जाओ तो नंबर लाओ, कब आया, तो नंबर लाओ, कब आया, नंबर लाओ, तो हम हिसाब दे, हाँ। हाँ। और को हमें हिसाब ना है भाई, हाँ। हाँ, लाओ हो भाई, तो लियो भैया रुपया गिन पैसा लाओ, हम, हाँ, लियो, हम बताई भाई। हाँ। अरे अब हमका कुल ले दियो। कुल ले दे? हाँ, तो लियो गिनो, और का लियो गिनो, लियो गिनो। ए, रुपया ना दो भैया, तू हाँ भाई, सुना नहीं भाई, हम। हाँ। पूरा है। ए, तो तू जाओ, तू जाओ, जाओ भैया, वो बाबा। अरे भैया, वो बाबा गरमात है भैया। भागो, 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 भागो। भैया, हम जाइत है, अरे वो बाबा गरमात है भैया। तू चुप ही रहो, तू चुप ही रहो। अरे भैया, हम जाइत है। हाँ। हाँ। नहीं तो हम भैया जाइत है। ऐसी सुनी हो भाई, हाँ। यहाँ आई हो। हाँ। नहीं, तू यहाँ आओ भैया, तू जाओ भाई, बुढ़वा है हुकमत जी। हाँ। ये बुढ़वा है हुकमत जी, ये ना सुख से खात है। कि तो हम बताई, भैंसिया लइ जाओ अपने गउँवा में बाँधे रहो, और हुएँ आई, हुएँ के रुपयवा दइ देई तुहें और दइ दियो। भैंसिया ऐसा ना, तू रुपयवा हमका दइ दियो, हम तुका भैंसिया रास्ता में ठीक है, लियो रुपयवा, और का बताई? हाँ। तो रुपया ये जो भैया हम कही थे, हाँ। और इनके हियाँ जाओ, हुआँ जहाँ से आए है। रखो। ठीक है भैया, हम जाई थे, हाँ। ऐसी सुनियो, हाँ। भाई, भैंसिया तो तू नहीं गई हो। हाँ। लाओ फिर रुपयवा। ठीक है भैया, लियो रुपयवा। हाँ, तू रुपयवा दियो। हाँ, ये और लियो। भैंसिया आप हम खोले आए। अब हम अपन अभी हाँ। ई तो मानो 20,000 है, हाँ। ई 10,000 है, हाँ। हाँ। 30,000 के है। 30,000, 50,000 के भैंसिया बिकाई भैया। तो खोलो भैया, भैया। ए, नहीं, ए, भैया, खोलो भैंसिया। ए, खोल दे, हटो ऊपर। चुप रह। ए, भाई, भैया, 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 अरे भैया, मार करे ना आए हैं दादा, भैंसिया दियो, हम, भैया, भैया, हम भैया जाए। भैया, तू चलो। हाँ, जाए। हम खोल ले अब भाई। हाँ। खोल ले भाई, तू अब ज्यादा बोलियो तो अब ठीक है ना, हाँ, तो हाँ। अरे बाप रे, दादा रे। ओए दादा रे, दादा। ओए दादा रे। तो हमारे भाई बच्चे हैं, कहाँ तू आ के?